भैया मेरे राखी के बंधन को निभा। अरे, अरे तेरी ऐसी। आओ, आओ, जल्दी आओ, जल्दी, जल्दी दौड़ के आओ, जल्दी दौड़ के। बस खड़ी बा, रुका रहे हो भैया, रोके रहे हो, रोके रहे हो। बस आ गए। जल्दी आओ भाई, पता नहीं का करत हूँ। बस रोके रहे हो भैया। अरे रुका, हम अपन पर्स भुलाए। ओहो, तोहर पर्स की ऐसी तैसी करो, का बताई? हमें तो पता रहा है कि भाई हम देर करे रहे होई तो चार बात सुनौतिन, लेकिन अपना देर के हैं ना, सगरो मूड के सत्यानाश कर दी। ओहो, ये सब पहले से नहीं कह सकते हो? एकलौती बस रही, चली गई। होई गया तोहार रक्षाबंधन। आधा घंटा, 1 घंटा तैयार हुए हम लगाए दे हैं, पर्स भूल गए। बिना पर्स के वहाँ भैया भगा देते, रखिया बंद होती, राखी बांधे बहरियान है नहीं। बाहरे बजे मुहूर्त बाटे, ओकर बाद कोनो गरहान लाग जाए, काल लाग जाए, पता नहीं कोनो सवारी मिले कि ना मिले। चलो पैदल चलो। चलो जल्दी जल्दी, टिपुरे टिपुरे चलत हो। जीजा हमार हुआँ पहुँच गए होइहैं, तू हमेशा लेट करत हो। ई नहीं कि जल्दी जल्दी चलो। हम तो यही चाहित है कि वो आए के चला गा हुए, हम ओका देखा नहीं चाहित। और हम गवान एकदम थक, गोड़ वोड़ पिराए लाग। नीक सुख वही बस से जात रहे। सुता ली 10 मिनट तो चली। ऐसे लेट होता है, तू और यहाँ बैठ गए हो। हाँ, हाँ, तोहार रक्षाबंधन जो रान है ना, नैहरों के बतिया ना हो, तब देखी पीछे तू रहती, वो आगे हम रही। ठीक है, सुताई लो 5 मिनट फिर। और हम यही चाहित है कि तोहार जिजौना आए के रखिया बंधवाए के चला गओ। हम ओकर शकल नहीं देखा चाहित। और अगर वो हमें देखान हुआ ना, तो हम एक्को मिनट वहाँ रुकब ना, वहाँ से तुरंत चल देबे। एका जान लेबू तू। तू के टेंशन ना लेव, हमरे जीजा के पास इतनी फुर्सत नहीं ना, वे गाड़ी से आवा हुई है, राखी बंधवाए के चले गए हुई है। हम तो यही चाहित है कि वो चला गा हुए। हमें ओसे कोनो दुश्मनी नहीं ना, लेकिन ओके आदतिया हमें नहीं अच्छी लागत। इधर उधर लपार झपार कीन करत है। हमरे कोनो रिश्तेदार के आदत तुहे नहीं अच्छी लागत है। जे तोहार रिश्तेदार बहुत दूध के धुला है। तोहरे से तो अच्छे हैं, इतना हम जानित है। अब हियाँ झगड़ा ही ना कैलियो रस्ता भरे मा, निकलो। उ तो हमें पता बा, अगर हम कोनो 10 मिनट का निकल गए ना, तो हमार तोहार झगड़ा 100% हो जाएगा। हाँ, हम ही तो करी थे ना। हाँ। झगड़ा। चलो अब। जौन बचा हो, वो कैलियो। नैहरे जात हो ना, यही लिए लपकी रहबे करबू। और हम वहाँ ज्यादा देर रुकब ना, एका जान लियो। तुहे सब जगह जाए के लिए टाइम रहत है, लेकिन जब हमरे नैहरे जात हो तो तुहे टाइम नहीं रहत है। हमरो बहिन आई घरा, वहू के देखे के पड़े हमें। अच्छा है, हमरे भूख लाग बाय चलत चलत, हम फुल्की खा लेबे तबे चलब। अच्छा, बिना फुल्की खाए आगे ना बढ़बू? नहीं, हमरे भूख लाग बाय। 5 के रुपया कै ठी बा भैया? और 10 के? सात। ज्यादा ना खाओ, 10 रुपया बा हमरे पास। वो बस में नहीं बैठी हुए, नहीं तो वहू ना बचत। मेहरवन के आदत जौन है, फुल्की के ठेला देख लिए, बस भूख लाग जाए। नमस्ते अम्मा। नमस्ते, नमस्ते। आओ बच्ची, बैठो। बैठो बच्ची, बैठो। हाँ, खुश रहो भैया, बैठो गवैया। पहले ई बताओ। हाँ? कि तोहार कै जने गवैया बांध है गए कि नहीं भाई? अरे छोड़ो उनका, तू बैठो, आओ, बैठो, चलो बैठो। और सब ठीक है? हाँ, हाँ। जय राम। भैया जय राम। कैसे हो? हथवा देखी, हथवा। राखी बंधी है, यानी तोहार जीजा बांध के गए। तोरी दीदी की तबीयत खराब है। लेव तुहू बांधो फिर चली, काहे से होई गे संझा। बस छोड़ दीहिन है मेकअप करे मा। तूसे कम तोहार बिटिया नहीं है। हाँ, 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 हम यहाँ सब तैयारी करे रखे हैं। हाँ, लो ठीक। बच्ची बांधो जल्दी। आओ, आओ, आओ। आओ भैया, आगे आओ। आओ, जौने के हमें डर रही, उ कांटा निकल गया। भले चला गया। आओ, बैठो, आओ, इधर घुसू के आओ। आओ अम्मा, इधर बैठो। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारी बहन को ना भुलाना, भैया मेरे प्यारी बहन को ना भुलाना, भैया मेरे। प्यारी बहनन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारी बहन को ना भुलाना। आप बढ़िया है गा। तू कब आए हो? हम तहार इंतजार करत रहन सुबेरवै से। देर कइ दिहू आवे में यार, हम चला गए रहन। उ तो गाँव बहरे पहुँचेन तो मिला बताइस तोरे साढ़ू जात रहे पैदरे। तो हम आएन यार तुसे मिले के ताईं। पता नहीं कौन मति बौरान है सार बताए दिहिस तुहें। तो मिल लियो ना, चलो। रखिया एक्के मिल रहा हूँ साढ़ू। चलो फिर, हाँ? अरे बाबा, हम अब थोड़ा देर बोल बतियाई तो जाबे। ए, बंध गया ना? हाँ, बंध गया। हाँ, हाँ, तो चलो, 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 फिर घरे चली। संझा होइ गई बा। अब जाबे करिया साढ़ू भाई, तो एकदम अकतान हो। कुर्सिया मुच कैली हो? अरे, चाहे तू बैठो, चाहे हम बैठी, बात एक्कै आटे। रास्ता में कहूँ देर नहीं भय है, बहुत सौकेरे आए गए हैं, वो थका नहीं है, सब कुछ खैरियत है, सब बढ़िया फर्स्ट क्लास है, राखी बांधे न, घरे जात रहन हम। अरे गवैया, रुक जाओ, खाना वाना खाए के जाओ। नहीं, हम खाना वाना खाए हैं ना, अघान हैं। यार, तू क्या यार हगास आया रात हमेशा? हम ऐसे रही, मुँह हमारे ऐसे बाय। हम कहत रहन, बस छूट के रात फोन कर दियो, तू गाड़ी लेके चला आए होइत हम। अरे। हमसे, हमसे। अरे, हम आपस कहत हन यार, जब गड़िया छूट गई रही, बताओ तुम गड़िया लेके चला ना आए होइत। जवन कुछ तुहें कुछ बकतही करे को है, हमसे करे हो। जाओ घरे खाना वाना खाए के खाओ, नहीं चली। तोहरे दीदी कुछ भेजे रहन, तोहरे ताय कहे रहन दे दी हो। अब तू देर कइ दी हो तो हम लेके चला गवा रहन है। ए, ये। यही भेजे रहे दीदी। टाफी। कुछ मिलाए हो भाई, नशा वशा गोली तू? यार, साढ़ू यार, बहुत मजाकिया हो तू यार। वो टाफी देबो के धारन के ताय हुआ था। यार, तू कही था कि कम से कम साढ़ू के सामने तो अपने सढ़ुआइन से ना मस्ती कीन करो, मजाक कीन करो यार। इनके मजाक करे के आदत अम्मा गई नहीं ना, बहुत मजाकिया, एक बार इनसे वहाँ बैठा था। हाँ, कौनो बात नहीं, खा लियो, कहती हो। लियो, दूसरा लियो, खा लियो। दूसरा किराना की दुकान खोले हैं ना, सबसे नंबर एक के टाफी हमरे यहाँ है। तो सिर्फ हमरे मेहरारू के सामने हमें बेइज्जत करत हो, नीचा दिखावे के प्रयास करत हो बस। यार साढ़ू भाई बहुत मजाकिया है। यार मजाकिया नहीं, हम चूतिया हन यार। और ये काम करो, तू जाओ इनका खाना पीना दियो, खाए पिए। हाँ, हाँ, हाँ। और ये बताओ कि काहे नहीं लेके आओ अपने मेहररुआ का? हाँ, दरअसल उनके डिलीवरी हुआ है ना, सब्जी कम खाए, ओमन मिर्चा ज्यादा बा, तीत लागे। डिलीवरी बा? हाँ। यार भाई, साल बीता नहीं, फिर डिलीवरी है। अब ये अपन जोर थोड़ो है, ऊपर वाले की सब महिमा है भैया। नहीं, महिमा तो नीचे वाली है। बहुत मेहनती आदमी हो तू। साढ़ू बात, यही तहार आदत में सबसे अच्छी लगा साढ़ू भाई। तार मजाक करे के आदत नहीं जाता है हमेशा। कैसो रहा भैया, ये इतना मजाकिया है, मूड एकदम फ्रेश कर दिया। अम्मा, आई था ना, आई था। तू ना जाओ, तू ना जाओ, हमें बुलावत हैं, हमें बुलावत हैं तू। ओहो, साढ़ू भाई। आइ गए। अरे हम कहेन ना, तोहरे मेहरारू तबीयत खराब बा, जा भगाली में दर्द होत बा, दवाई पानी करावे के बा, निकलो जल्दी से फट से। अच्छा, ये हाँ। बात है? हाँ। का हुआ भाई? भाई, अरे सही, सही आई नहीं यार। अम्मा? अम्मा अंदर तदाई। तोहरे मेहरारू तबीयत खराब बा, हुआँ जाओ निकलो, पड़ोसी फोन किहे रहे। हम जानी कि उनके नहीं, नहीं, के। हियाँ हम हन। निकलो, निकलो, निकलो जल्दी से। तू ना परेशान हो, रुको, मैं 2 मिनट बतियाए आई। हुआँ दिक्कत बा भैया, हियाँ नहीं, हियाँ तो हम संभाल लेबै। अरे साढ़ू भाई बहुत मजाकिया हो, अम्मा जाई नमस्ते तो कही हम। रुको, हम अम्मा के बुला के लेके आई था, बैठो। बहुत मजाकिया हैं साढ़ू भाई हमरे। इन्हें मिली है। हाँ, हाँ। अरे हम ही कहत रहन है कि रोटी में घी लगा के ना दी, उनका अच्छा नहीं लगता है। हाँ, यही इतना बुलावत रहन है। सार नरक के बा, कस के से पीछा छोड़ाई। मेहरारू के पीछे ही लाग बा, आज राखी है। हे अम्मा। हाँ? तुमसे एक बात हमें बहुत जरूरी करे का है। हाँ, हाँ। आओ तो अंदर आओ। अच्छा। यहीं बैठे हो, हिले ना हियाँ से। कुछ बात जरूरी करे के हम आइत है। हियाँ आओ। कहाँ गए हो तू? हियाँ आओ। अरे हम कहेन ना, बहुत जरूरी बात करे के है अम्मा। हाँ। एक बात नहीं नोटिस की हूँ, जो भैया हैं, हाँ। तोरे दमाद है, इनके जीजा, उनके कलाई खाली बा एकदम अम्मा। हमें लागत एक्को बहिन है नाहीं उनकी। हाँ। बेचारे कितना शौकियात होइहैं कि आज एक बहिन भगवान उनका देहे होते, तो उन्हों के हाथे माला की हुअत। अरे गवैया, शांत रहो, हम तोहार बात समझे। कै शांत रही करेजवा, अब सांप लोटत है। तुसे सबसे पता नहीं कस के देख गा, हम सिंगल हाथ उनके निकरा रहे, ऐसा देखा है, एकदम करेज हमार फाट गा है अम्मा। अब तू शांत रहो, काव कहा चाहत? कहा हम यही चाहित है कि उन्हों के हाथ में राखी हुए, जैसे आज एक बहिन भगवान उनका देहे होते तो बांधते। हम कहत रहन कि इनसे बंधाए देव राखी, जौन है उन्हों के हाथ में राखी हुए जाए, आती तू हर दिन केहू ताना ना मार पावे उनका। हाँ, बहुत सही कहो गवैया, तू बहुत ख्याल करत हो गवैया। भाई हुए हमार बड़ा बड़का। हे बच्ची, तू राखी लेके आओ और उनके बांध दो, ठीक? हम लावा है। हम रखेन। हाँ, चलो, आओ। चलो बच्ची, चलो। चलो, केहू ताना ना मार पावे। अच्छा, जुग जमाना बहुत खराब लाग बा। तो शांत रहो, शांत रहो। खाना सही रहा है? हाँ जीजा। हाँ, सब्जी कम खायो ना? हाँ। ठीक बा। हम ई कहन ना, आज त्योहार एक दिन आए, भगवान एक बहिन तुहू देहे होते, आज तोहरे हाथे में राखी होत जौन है। हम ई कहत रहन है, अम्मा निर्णय लेहे हैं, अम्मा फैसला किहे हैं कि ये तोहरे हाथे में राखी बंधिहैं, तोहर बहिन के सपना पूर करिहैं। साढ़ू भाई, बहुत मजाक किया। यहू सब मौके मजाक करे चाहिए यार, त्योहार एक दिन है। मजाक ना है, सही में। अम्मा फैसला लेहे हैं। हाँ। अम्मा तुहिन समझाओ, जौन है भागे ना पावे हैं। जाओ अम्मा, तू साढ़ू भाई जेकरे साथे रहो मजाकिया हो ही जाए। 2 मिनट तोरे साथे रहे अम्मा ना, तू मजाकिया हो गयो। मजाक ना है बच्ची, राखी बांधो। हाँ, हाँ, बांधो, बांधो। तोहरो बहिन के सपना पूर हो जाएगा वही, हाँ। हाँ, बांधो जाए। ई का, तू मजाकिया हो गई इनके सबके साथ है? अरे नहीं जीजा। ना। देखो, मजाक कम सही साढ़ू भाई, मजाक कम सही, लेकिन नहीं, नहीं, आज अपनाओ जौन है। नहीं, नहीं भाई, राखी वाखी हम ना बांधो। अम्मा ये उठाए ना पावे, भागे ना पावे। नहीं, नहीं भाई, अम्मा मजाक ना करो भाई। भैया, बच्ची टीका लगाओ लो। पकड़ो, पकड़ो जौन है। इनके बहिन अक्कौ नहीं ना, भगवान नहीं दे हैं। हाँ। अरे, मजाक ना करो भाई, सब। बस, अकवा हाथ लाओ। नहीं, नहीं, हम राखी ना बांधो। ए, भैया पकड़ो। अरे यार, तुम मजाक क्या हो इनके सबके साथ है? अरे जीजा, बंधवा लो। नहीं, नहीं, हाँ, हाँ, हाँ। अब बंधवाओ, अब तोहर बहिन के सपना पूर हो जाए। हथवा किलवा लगा के इधरिया, हथवा इधरिया निकालो, फंसाओ, फंसाओ। हे भैया, तू हाथ हमें बाबा बताए हैं, राखी बंधवाओ तो हमारा एक्सीडेंट हो जाए। नहीं, अरे नहीं। जीजा, कुछ ना है, बंधवाओ। लाओ, लाओ, हाथ पकड़ो। ये साढ़ू भाई मजाक ना करो। रोक के, रोक के, रोक के। बांधो बच्ची, बांधो। रोक के, रोक। बांधो बच्ची, बांधो। लो, लो, लो। खिंचवा दो यहीं पर, यहीं पर। या। ओहो। हाँ, जल्दी। रुक जा, रुक जा, मन है ना। साढ़ू भाई, तू काहे परेशान हो? यो पकड़ो, ये पर बैठो, ये पर खटिया पर। ए भैया, पकड़ो भैया। रुक जा। पकड़ो। ए, मजाक ना करो, साढ़ू भाई, ए, साढ़ू भाई। ए, रुको, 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 बताए थे, बताए। कुछ बताओ ना, भद्दरा लाग जे यार। बंधवाई थे यार, बंधवाई थे, रुक जाओ, रुक जाओ। भद्दरा लाग जे। सुनो, पहले बात सुनो। हाँ। नियम कानून से राखी बंधे जस हुए के चाहिए। हाँ, वही कही था। हाँ, छोड़ो, हम आराम से बंधवाई थे। बंधवा थो? हाँ। हाँ, छोड़ो, छोड़ दो भैया। आराम से, आराम से। हाँ। वहाँ तू कुर्सी बैठो, पहले बांधो भैया के। नियम से बंधो। वो भद्दरा लाग जे भैया, असल बात यही है। ए, साढ़ू भाई नहाए नहीं है यार। हाँ, वो कौनो सब माफ बाए। सब माफ बा। बैठो, बैठो अम्मा। अब छोड़ो यार, हम तैयार, हम हाँ, बंधवा लेबे। हाँ, हाँ, हाँ। साढ़ू भाई तो बहुत मजाकिया हो, लेकिन यार, अम्मा। चंदन लगवाओ। प्यारी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभा। अरे! अरे, रुक जाओ साढ़ू भाई, रुक जाओ। चले रहा, पकड़ो अम्मा। अरे तोहार मति बउरान बा, तोहार इकलौता जीजा हुए। अरे जब जीजा के हाथ रहाय दो ना बांधो तो काहे पीछे पड़ा हो, रहाय दो। अरे बहुत उनके मुराद बाटे भाई, उनके बांधो, उनके मनोकामना पूर्ण। आ गए अम्मा, चलो। सब राखी बंधवाए बिना मनिहे ना हो रे। का करी भोलेनाथ? अब न रहे हाथ, न बांधे राखी हमरे। जय भोलेनाथ। अच्छा साढ़ू भाई, अब चली। चलो फिर चली। रात है के बाद उनका ना लइ जाओ, हम ना जाब आज। रस्सी जल गए मगर ऐंठन ओके नाही गए साढ़ू भाई। चलो तू चलो। अच्छा चली, जय राम। ओहो। कैसे जय राम करी साढ़ू भाई, बहुत मजाक किया हो तू। हमें नहीं बा यार। भले नहीं बा। चलो। साढ़ू भाई, हमका रहाई दियो, थोड़ा दवाई ववाई दिए कि इनका ध्यान रहे। ओ भैया, साढ़ू भाई चूतिया नहीं है, सिर्फ तोरे हथवे नहीं ना, बाकी और तो सब है। हम ई गलती ना करबे। जा साढ़ू भाई, बहुत मजाकिया हो तू। मजाकिया नहीं, हम चूतिया हन। चलो। ठीक, कौनो दिक्कत होए रास्ता में तो बताई।